आखिर काहे के उदास होइ गई बनवारी के माई? का करी बनवारी के बाबू, उदास न होइ जाई तो? पूरे गाँव में अपने घर के बात होती है, जौने गली निकरा वही गली में फुसुर फुसुर सुने के मिलत है। आखिर उदास न होई तो का करी बनवारी के बाबू? शुरू में बताए न बनवारी के अम्मा तोहका, पतोहन का ज्यादा दुलार ना करा, नहीं तो एक दिन परेशान होइ जाबू। उहे भवा, पहले हमार बात मान लेहे होतू तो आज पछताए के ना होत तोहका। बतिया तो ठीक है कहत है बनवारी के बाबू, लेकिन पहले सोच नाहीं पाएन हम। हमार पतोहिया अपने मन के होइ गई हैं। मन के जौन भई हैं, भइनी हैं, सबसे ज्यादा अपने बिटिया के जलनिया है। सोचत ही तीनों जनी अपन बिटिया हियाँ रहे ना, अपने ससुरे में रहे। ई बताओ बनवारी के बाबू, काव दइ दियत हैं अपने बिटिया का तीनों जनी? 5 साल होइगा बियाह के है, कबो एक ठी धोती नाहीं दी तीनों जनी। पटिदरिया करे के ताई बाटी, नाहीं गए, कबो 10 ठी रुपया हाथे पे नाहीं धरी, ना हमरे बिटिया के, ना ओकरे गेदे गेदहरा के हाथे पे। हूँ बनवारी के अम्मा, एक एक बात करत हू, तो देख के जरत ही तो 10 ठी रुपया हाथे पे धरी हैं। ना धरी हैं तो उनके भरोसा हम नाहीं ना। हमरे बिटिया के पूछिहैं चाहे ना पूछिहैं, इतना सोच लेहे ही अपने बिटिया के ताई। का सोच लेहू बनवारी के माई अपने बिटिया के ताई? ए, दुइनो जने का फुसुर फुसुर बतलात हैं? अले बड़की जिज्जी हमें पठाई दी कि जा देखिया कुछ बतलात त नाहीं ना। जाहे के शक उहे भवा। बिटिया के पठाई देहे मोबाइल लावे का, अपना दुइनो जने परपंच रचत हैं। बोलत काहे ना बनवारी के माई, कुछ पूछत ही। इहे सोचे ही बनवारी के बाबू, हम तीनों जनी देख के जलत ही हमरे बिटिया के ना, जितना रुपया पैसा चीज बरन धरे ही, मरे से पहले सब अपने बिटिया के दे दियब। ए भगवान, अरे बूढ़ा, उठाए उठाए देती है इतना इतना चीज बरन, रुपया पैसा दे देबू बिटिया का। अरे मोरी मैया, अरे बड़की जिज्जी भले पठाई दिहो कि तो जाई बताई बड़की जिज्जी से, जौन कहती हैं बूढ़ा टूढ़ा। लेकिन और सुन ली, देखी बूढ़ा काव काव और ओरियाहत ही। वाह रे बनवारी के अम्मा, बस ये चीज बरन देबू बिटिया का। तो हमरे दिहे माग ना लगवाए बनवारी के बाबू, से हमें टेंशन बाय, सर तू हंसत हा, जौन हमरे हाथे बाय उहे तो दियब, लोग छोड़ के दियब। अरे बनवारी के अम्मा, इतना टेंशन ना लिया। अरे बिटिया के ताई हम सोच के रखे ही पहले से, मैं बिटिया के बनाए मरब ना। सही बनवारी के बाबू, हाँ बनाए हाँ हमरे बिटिया के ताई। बनाए होबा त हमार टेंशन दूर होइ जाए। का है ना, एक ठी बिटिया बाय, सोचित हमार बिटिया मजबूत रहे, कमजोर ना रहे केहू से। टेंशन दूर कर दिया बनवारी के अम्मा। का है ना, जौन हमरे खाता पे 2 लाख रुपया जमा भया है, ओकर बेटौनो ना जानते, ओकर बिटिया के नाव कइ दीन जाए चुप्पे। पतोहे जनिहैं, न बेटवे जनिहैं, बिटिया होइ जाए मजबूत। अरे मोरी मैया, कपड़ा लत्ता चीज बरन रुपया पैसा देते हैं, बैंक बैलेंस जौन है उहो बिटिया के नाव कइ दई हैं। ई बुढ़ौना तो और कलाकार है हमार। जरई जाए बुढ़ऊ, कम से कम जौन बैंक में जमा करे हैं, ओका त पतोहियन के ताई धरे रहते हैं, तोहरे तो और छावा पताना है, बिटिया के दई दी। काव पावा काव दुइनो जने लुटाई दिया। जात ही बड़की जिज्जी से बताई थी, जौन कमाए कमाए तीनों जने देहे हैं और चुप्पे जमा करे हैं, ओका दिया तो है बिटिया के दुइनो परानी। ये बुढ़िया बा कलाकार, बूढ़ा टपकियो ना जाती, टपक जाए छुट्टी मिले। अब बूढ़ा रहिहैं ना, बुढ़ऊ को रास्ता देखइहैं कि दे दिया। ये बुढ़िया कलाकार ये है, ये लुटावे पे लागी है। अरे बनवारी के अम्मा, हंसे फंसे जात यहाँ, बोलती हूँ ना कुछ। का करी बनवारी के बाबू, हमार सब टेंशन दूर कइ देहा जवन। चुप रहा यार, भीती देवाली कान हुअत है, बहुत सुन ले तो बवाल होइ जाए। ठीक कहत हा। और बिटिया के मोबाइल लावे वहीं अउबे न भए। अरे बनवारी के माई, आवत होइहैं, टेंशन न लिया। बड़े जने की वजह से तू से दुइ जने से लड़त नान हमार बड़की जिज्जी कि आई जाए बड़े जने, इकट्ठे लड़ी। तू दुइनो जने आग बोए जात हा, पानी नहीं डाल सकत हा। ले अम्मा मोबाइलिया। आ पूजा बिटिया, फोनो लगाए के देहु बिटिया। ई बतावा अम्मा, अबहीं गयन तो गुस्सा में रह्यो, अबहीं तो बड़ी खुशी है। जौन भौजी हरे गरियाई हमका, ये तो खुशी नाई ना। भले गरियाई, हमार बिटिया जल्दी जहिया भाग जाए अपने ससुरे। अरे बिटिया, अस काहे कहत यहाँ? अपने अम्मा पे शक करत यहाँ? तोहू के जरूर निकाल दिया बच्चा, लेकिन बिटिया के बारे में हम सोच ना सकित गलत। अरे चले, एक पलक पर बैठा के रखी अपने बिटिया का। अरे मोरी मैया, आखिर तोहरे तो बिटिया बा, हम थोड़ा होई केहू के बिटिया, हम तो उसरे डंगर से आई यही। अपने महतारी के थोड़ा पिरात है हमार दुख तकलीफ सुन के। जैसे तू तड़फड़ात हो, ऐसे हमरो अम्मा तड़फड़ात ही, लेकिन तोहरी नाई, बिटिया के नाई छाती, पतोहिया को मानत जानत ही। तोहरी केस कइ दिए हमारी अम्मा, हमार भौजी रास्ता लगाई दिए हमारे अम्मा का, है नहीं तो बुढ़िया जरे लायक है, नंद रानी तो उठौबे करिहैं फायदा। देखा कौन कौन आग लगावत ही। अखत काहे के बाटू पूजा बिटिया, फोनो लगाई के दिया अपने भैया के लगा, ये तो वही अम्मा लगाई के भैया से पूरी बात बतायू, जैसे जैसे करत हैं सब जनी। नहीं तो अम्मा, हम रुकब ना, हम चली जाब अपने घरे का। हम भुलान ना जौन जौन कहे हैं तीनों जनी, सब याद है बिटिया। फोनो लगाई के दिया तो, नहीं तो का नाई बताएन बनवारी बेटवा से, इतनी दूर से आवा है सफर कइके, आराम कइ लिए दुइ चार दिन तो बताई, लेकिन अति कइ दिही, बतावे बिना मजबूर होइ गएन। अगर यही होती बिटिया, ना भाई दुइ चार दिन बताइत, अति कइ दिही अति। लगाई के दिया फोनवा तो पूजा बिटिया। ठीक है अम्मा, लगावत ही। हे भगवान, बूढ़ा तो पूरा गुस्सा में होइ गई। आग लगावे के ताई, देखा कौन आग लगावत ही। ले अम्मा लगाई दे, घंटी जाती है। हेलो। हाँ अम्मा, काहे फोन करे हा? कहाँ बाटा बनवारी बेटवा? तू? अरे अम्मा, यही चौराहवा प आवा ही। नहीं घूमे रहा चौराहा पे। जब से आया परदेस से, तब से अम्मा हियाँ जात ही, अम्मा हुआँ जात ही। घूमता यहाँ। 3 घंटा होइ गया तुमका गए चौराहे पे। वही चौराहे पे जाए के बैठा रहा। घरे दुआरे रहा दिया रहे का? अरे अम्मा, काहे इतना गुस्साए गयू? इतना तुमसे पूछ के आयन है। कौनो काम हुए तो ना जाई अम्मा? कहू जा घूम आवा, कौनो काम ना आए ना। काहे गुस्साती है अम्मा? अरे तोहार नानी जवन यही नानी, अत्ती कइ देहे है बनवारी बेटवा। हे भगवान, अब काव किही मोटका नाऊ? पूछत हा काव किही? आए के देख लिया और सुन लिया। एक तो तुमका परदेस से बुलाए हैं तनी दूर से। बहुत अत्ती कइ देहे, पेट भर देहे हैं। अरे मोरी मैया, तो बड़े जने से बतलाती हैं बूढ़ा। अब लइकी आई मोबाइल दखिनहा बहिनी, इतनी देर होई गई बूढ़ा के बतलात। कौन कौन परपंच रची बूढ़ा बड़े जने से? ललका जिज्जी का बताई हम, जवन नाय रचे का, वका रचे हैं बूढ़ा। झूठ फूर फुरियाती हैं बड़े जने से। जन खड़ी हैं नंदरानी, मोबाइलिया लाई फोनवा लगाई के दिही, बूढ़ा के चढ़ाए दिही, चढ़ाए। बड़े जने से सब बतावे कहीं, ई ना बताऊ तो चली जाब अपन गेर गेदहरा लइके अपने घरे। अरे मोरी मैया, वह बूढ़ा इतना रोब में बाटी। काहे के चुप होइ गया बनवारी बेटवा? चुप कहाँ ही अम्मा, बोलत तो वही। कितनी देर में आवत है? अरे अम्मा, टेंशन ना लिया। अरे यार, दोस्त मिल गया है, ते नहीं के लगा बैठा ही अम्मा, मोटकना से कह दिया सुधर जाए। नहीं आओ तो उनका हम सही कह दिया भाई, परदेस में नाय ना, अब घरे यही, और हमका ज्यादा देर ना लागे। हे बनवारी बेटवा, ना जनी कई दाएं उनका हम समझाए चुके हैं, एक्को बात माने के ताय तैयार नाय होती। काव समझाए दी तोहरी नानी का? हे भगवान, बड़की जिज्जी, बड़े जने का नानी हुए, बूढ़ा तू तो केहू के नानी हुआ, अब बैठा है बुढ़ऊ, तू उनका नानी हुआ। बड़ा कहे में अच्छा लागत है, फलाने के नानी, फलाने के नानी, धमाके के नानी। ये मन कहत है कि बुढ़िया कितने जल्दी टपक जाए, छुट्टी मिले। इन टपकी है ना बूढ़ा ललका जिज्जी, मर के चाउर चबाए हैं बूढ़ा। नहीं तो अम्मा काहे चुप यहाँ? भैया के दिया जवाब। चुरकाही तो और नाय खड़ी रहत है, आग लगाए रहत है। हतिया है, कैसा आग बुआवतिया है? चुप ना पूजा बिटिया, आ बताई बनवारी बेटवा, अपने यार दोस्त से कह दिया कि जात ही घरे, बाद में मिलबे। अरे अम्मा, 1 घंटा के बात यह, आवत ही अब्बे, घंटा में कौनो घटिया ना उखड़ जाए, टेंशन ना लिया अम्मा बिल्कुल तू। हम मोटकनों का समझावे ना जा बनवारी बेटवा, ना कुछ कहत हुआ अपनी नानी का तो बताई दिया हमसे। वो अपन व्यवस्था कैली बनवारी बेटवा, अपन लैले मेहर लइके रहा, हम रोकत नाय ना। जब महतारी बाप से ज्यादा माया है मेहरारू के ताए, ले ले बनवारी बेटवा, कोनो जरूरत नाय ना बाप महतारी के साथे रहे का। जबरदस्ती हम ना राखब अपने साथे तुमका। का है ना, बांधे बनिया बाजार ना लागत। महतारी से मीठ मीठ रहबा, ए मेहरारू से मीठ मीठ रहबा। हाँ, मेहरारू बराबर लड़े, मऊ से लड़े, तोरे बबुआ से लड़े। एक ठी बहिनी है तोरे, ओका गरिया में बोले तीनों जनी, धरे उठाए रहे। कहाँ धरे उठाए रहन बूढ़ा? हर बिटिया तो गई हमसे सबसे लड़े, का इनसे हम लड़े आए हैं? बूढ़ा गंगा उल्टा बहाती, सीधा नाय बहाती। वह तो ललका जिज्जी, तना झूठ बोला थी बूढ़ा। ठीक है अम्मा, रखा हम आवत ही, ई भरम छोड़ दिया अम्मा, हम तुमका ना छोड़ब, तोहरेन साथे रहबे। मोटकनौ का, मोटकनौ अगर रास्ता पर लाग गई तो लाग गई अम्मा, नहीं तो ओकर दूसर रास्ता हम सोच लेहे ही। और सेवा तोहर पतुआ करे बस, इतना जान लिया कुल मिलाई के। सेवा बिना ना परी रहबू, हमरे बहिन का रहेगा तो वहू बनाई है खवाई है। अबे तो दिया अम्मा। का बताई बनवारी बेटवा, बस इतना हमें चाही। अरे बहिन का माने जाने, खाना पीना खवावे बनाए के दिए लिए, हमार सेवा चाही बनवारी बेटवा। रोटी बनाए के दिए, धोती कपड़ा धोए, गोड़ हाथ मींजे, बस और कुछ नहीं चाहिए हमें। अरे अम्मा, टेंशन न लिया, तना तोहार होए, का रास्ता हम सोच ले ही। हम बहुत खुशी भएन बनवारी बेटवा, लाखों में है हमार बेटवा या का। ए मोरी मैया, कौन रास्ता सोच ले है बड़े जने दखिनहा बहिनी, राम जाने। ललका जिज्जी, अब करा जाए, बड़की जिज्जी से बतावा जाए। हमें लागत है ललका जिज्जी बड़े जने से बतावे लायक है। रुकी रहा, सुन लीन जाए बड़े जने कितनी देर में आवत है। यही लागे बड़की जिज्जी के लइके आवा जाए तनी टेम। मना सामना तो होई जाए दोनों परानी के। हाँ, नहीं तो। तब से आए, तब से बरारा है, ऐंठा रहा थे बड़की जिज्जी से। अरे बड़े जने, हम ना सोचे रहन तू ऐसा है। हंसा ना अम्मा, अब रखा फोनवा, पार्टी मनाई ली अपने यार दोस्त से। ठीक है बेटवा, हे बेटवा। बतावा अम्मा। आवे लाग्या, अपने बहिनी के ताई चाट ले आया, समोसा ले आया, ननकई के ताई चाउमीन खात बनवारी बेटवा, चाउमीन ओकरी ताई ले आया। ठीक है अम्मा, ले आउबे। ठीक है बेटा, रखा फिर। अब बताई दे कितनी देर में आउबा। मान ले अम्मा, 2 घंटा लाग जाए हमका आवे में। 2 घंटा से 3 घंटा लाग सकत है, परेशान ना होयू। खाना हमार हिस्सा ना बनायू अम्मा, हियाँ खाए पी के आऊ। ठीक है बेटवा, आराम से आया, अकताई के ना आया। ठीक है? ठीक है अम्मा। हे दखिनाही, का भाई ललका जिज्जी, चल जल्दी, चल बड़की जिज्जी से बतावा जाए। हे भगवान, सुनो ना, ना मोटका ना, इनका दुइनो जनी के भेजे हैं। सुना काव काव बतलात है बूढ़ा बुढ़ऊ। खता है, कैसे परखी लागी हैं दुइनो जनी। रखी तई बनवारी बेटवा फिर। अरे पूजा बिटिया सुनियो, तहार भैया काव कहे? काव ना खतिया है हमार बिटियावा। कुछ कहत ही तो सुनती नाई ना। ए पूजा बिटिया, का है अम्मा? आखे काव देखत यहाँ? इतना ध्यान से काव आखे गोहरान सुनियो नाई। ए अम्मा अपने पिछवा देखा। अरे मोरी मैया, चुंगला है। देखनी ही अपने सबका। भाग दखिनाही, भाग। भाग ललका जिज्जी, भाग चला जल्दी से। तोहरे विश्वास नाई पड़ता, एकदम घूम के देखबू त अम्मा। आवा देखी का आवा देखत यहाँ। हे भगवान, कोई ना नानी, हमार बात सुनत यहाँ। कौन पठाई तोका बात सुने के बोलती हैं। अपना महतारी बिटिया खुदे जासूसी हैं। उल्टा चोर कोतवाले के डांटे। देख लिही ना, अब ऐसे बरबरइहैं बूढ़ा। भागा ललका जल्दी। यहाँ आवा दुइनो नानी, जायू ना, दुइनो नानी का आज बांध के धई दियब। झुराए जाबू झुराए। काउ कहू बूढ़ा टूढ़ा? नानी कहियो? अरे हम तोहरे बेटौना के नानी होई, तू तो केहू के नानी हुआ, जौन बैठा है पीछे बुढ़ऊ, उन्हें के नानी हुआ तू तो। जा बूढ़ा, एक बार बोले से पहले सोचतिउ नाई। बुढ़ाई गयो, अकिल नाई होती है बोले का। जासूस कहती है, आग लगाए रहे जौन खड़ी है आए के। तू वही आगे पे चला बूढ़ा। अब सुने ही, जात ही बड़की जिज्जी से बताउब। ए मोरे रामा, कहन ललका जिज्जी से भाग चला। बुढ़िया से लड़ी गई। सुना हुआ बूढ़ा, अपन इरादा बदल दिए। जा, जा बताइ दे मोटकनौ का। आवे बाऊ, वही फोन कइ दे बनवारी बेटवा के, सुने तो होबे करबू। आवे दुइनो जने इकट्ठा हुए, पता चले के के गलती आए। अब का बताई, सब बर्दाश्त नहीं कर पाए, भाग गए हुए तो बढ़िया रहा। भैया के आगे आई गए, सुना हुआ बड़की जिज्जी, गए हमाई के बरबराए, का करे गई हूँ, भाग नहीं पायो। कौन मंत्र फूंकत है मुँह ढाक के? कौन मंत्र फूंकत है बूढ़ा? जात है बड़की जिज्जी के लगे। जात यहाँ बताइ दो मोटकनों से। बगिया वाले घरे